नहीं है। हम केतना केकरे खातिर ला ला खरीद के देई, तब खाए क हम्मे देते नहीं सुख से। हम केतना खरीद खरीद ला ला देई, अकेले रहबो बढ़िया रही, कम से कम लाइब नीक नीक बनावा खावा तो। अकेले रहबो बढ़िया रही, कम से कम सुख से दुई कवर खाब तो खाना बना के टाइम से, अंदर में टाइम से खाना देथिन बना के। अब पूछते नाहीं कि हले बुढ़िया तहूँ खा ले, अपने बना बना कुल खा लेथिन। हमरे दाईं कुल के जर जूरी आवे लागत, हमरे दाईं बना के देते नाहीं। हम ही उन्हन के लिए भारी हैं, तो हम अकेले हो जाई, अलगे बनाइब खाब। तो बढ़िया रही, लाइब नीक नीक बनाइब खाब, मनपसंद के और देखा देखा बनाइब खाब। जवन आहिन दलिदरवा बिटिया वे, अब हम्मा के बना बना खाना नाहीं देथिन खाए। लारे ना आधा किलो गोश्त बनाया हन, अब वो खाबे। अब केहू के एक ठो दिया बनाई, चाहे नतिया आ जाए, चाहे नतिनिया आ जाए, चाहे पतोहिया बेटउआ आ जाए, लेकिन केहू के नाहीं देबे। हम्मे लारे कल्हिया 2 किलो गोश्त दादा, हम्मे एक ठो चीखे के नाहीं दिन कौनो मिला। हले माई तहूँ एक गोटी चीख ले गोसवा। अरे अम्मा, तू का अन्हेर करत ही हो? तू काहे खनवा यहाँ बनावत ही हो? आज किचनवा में नाहीं खनवा बनी का? ए दुल्हनिया, हम अलगे बनाइब खाब रे, तोरे ना हम्मा टाइम से चाह देती हो, ना टाइम से हम्मा खाना देती हो। हम वैसे दुबराइयन, हड्डी भर हमरे दहिया में बचा है, हम अलगे बनाइब खाब, तोरन का सहारा हम नाहीं रहबे। अरे अम्मा, तू केतना अन्हेर करत ही हो, सबके पतोहिया बाट बाट अलगे होथिन, तू तो बुढ़िए होई के अलगे होई बाट के, तू कवन मेर करत ही दादा, तू कैसे घर चलाए पइबू, तू पतोह राख पइबू? अरे हम्मे ना टाइम से खाना देथू ना पानी देथू तो हम का करी? हम बनाइब खाब नाहीं, हम भूखन रहब तोरन के आसा। हम जब जवान रहेन तो हम दुई तीन दाईं खात रहेन दिना भर में, लेकिन जैसे तोरन के पाले पड़े हन तब से सुख से दुइये टाइम नाहीं खाना खाए मिलत है। हम का करी, हम अलगे बनाई खाई ना, तोरन का सहारा हम कब तक रही? जहिया हाथ गोड़ हमार लेंगड़ हो जाई तहिया तोरे हम्मे खाना दिहो चाहे हम्मे खाना ना दिहो, तब हम्मे उपास राखियो तोरे। अरे अम्मा, तू अलगे बनइबू खाबू, अभिन तोहार दुई ठो बिटिया बियाह करे खिन, दुई ठो बेटवा बियाह करे खाए, तू अकेले बियाहवा गवनवा कइ लेबू अपने लड़िकवन का? पतोहियन से मिलके नाय रहबू, बुढ़ऊ के मरे होइ गए 4 साल, लेकिन तू सबसे सुख से हम्मन का रहे नाय देत हो, हम्मन का नचनी नचावत हो, लेकिन तू आयु हम्मन से बाँट के अलगे हुए। दुल्हनिया, तोरन से हम मिलके का रहि जाए, तोरन के हरदम गलवे फूला रहत है, कोनो वहाँ सुम्मा घट फुलाए रहबू, कोनो वहाँ सुम्मा घट फुलाए रहबू, तो केतना हम तोरन के पाछे पाछे दौरी, कुतुइन होई, कुकुर होई, हम तोरन के पाछे दौरी। हाथ गोड़ हमरे भगवान दिए हैं मजूरी मेहनत कई के, और चंदा उंदा उगई के, अपने दोनों बिटियन के बियाह कर देव, बेटवन के देखे जे बेटवे जब लायक रहिए तो बेटवे अपन बियाह कर लिहे कमाए, और नालायक रहिए तो हमरो भगा उगा लइहे कहूँ से, का करबे? अलगे तू बाँट के होई गयू, गाँव समाज हमन के का कहिए, हमन के बुरा नाई थूकी है कि तोरे अपने बुढ़िया के खदियर दी, बुढ़िया अलगे बनावत खात ही, हमन के तो गाँव समाज थूकी है कि तोहरे ऊपर थूकी है। जब तोरे हम्मे सुख से नाई खाए देबू, नाई पानी देबू, तो गाँव समाज तोरे के ऊपर थूकी नाई? हम्मे तोरे टाइम से तीन टाइम खाना पानी दियो, तो हम काहे अलगे बनाई खाई? अब तोरे जाओ अपन राज करो, चाहे तोरे सूते, चाहे बनाओ, चाहे खाओ, चाहे ना खाओ, चाहे तोरे उपास रहे, लेकिन अब हम कहे नाई ना जाब तोरे के कि चलो उठो दुल्हनिया बनाओ खाना। कहिया खाना पानी पा नाहीं, तीन टाइम चाह पावत ही, तीन टाइम खाना पावत ही, अब का तुहा चाही? बुढ़ाई के केतना भारी तोहार पेट होइए कि तोहार पेट नाहीं भरत है। अकेले रहबू तो लइबू, कहियो मुर्गा बनइबू, कहियो अंडा बनइबू, कहियो मछरी बनइबू, ऐसे ऐसे नीक नीक बनाए खाबू, तब पेटवा भरी ना। अब एक्के भी ढेर मनई है तो थोड़े खाए पावत ही तो पेटवा नाहीं भरत है। जाई था तोहरे बेटवा से कहब कि देखो तोहर माई अलगे बनावत खाथिन, उनके हमन के बनावल पेट नाहीं भरत है खाना। चाहे जा हमरे बेटवा से कहो, चाहे जा गाँव समाज से कहो, हम केहू के ना डेराइत हन। तोरे तीन मिलियो तीन राज कहियो, उन्हें दोनों अइहें दुई राज के रहिहें। तोरे हम्मे सुख से खाना पानी नाहीं देबू तो हम अलगे बनाए खाब नाहीं, हम तो इहे समाज के आगे कहबे। ठीक है, तब तू बनाओ खाओ, अपन पेट भरो। तोहार दुई हाड़ी के पेट है ना, तो तोहार पेटवा कैसे भरी? ढेर मनई में खाए नाहीं हो, तब नाती पूता ढेर कुल होइ गए, पतोह तीन तीन ठो आवे लागिन, तब तोहार पेटवा भरत नाहीं है, तो तू छौछियात हो खाए खातिर ढेर ढेर। हाँ, अलगे रहे के रहा, तुहाँ थोड़े खाए के रहा। तू का करे पाँच ठो बेटवा पैदा कर ले रू, का करे चार ठो बिटिया पैदा कर ले रू, एक ठो करे हो तू खातिउ नीक नीक। पैदा हम करे हैं कि कमाए कुल हम्मे दिहे पैसा, नीक नीक पहिरब ओढ़ब खाबे, तो तोरे आइगी तो तोरे ले ले तू, कहूँ बेटवे हम्मे कमाए दिया था हमार। जब हमार बेटवा रहे तो हम्मे दियत रहे, अब तोरे आइगी तो तोरन का बेटवा होइगे, तब तोरन के कमाए कमाए दिया था, ये महतारी पूछत है। बुढ़ौती ना पाए जाए तो हमार खर्चा नाहीं चलत है। अक्को रुपया कबो तोरे पूछे कि हरे बुढ़िया तहूँ ले ले 10 रुपया, अस्की वस्की खाई ली है। का करे पूछी, जब तू 8000 महीना में पौते हो, 1 रुपया नाहीं देते हो एक ठो लड़कन के, तो का तुम्हें पूछा, तोहार एक महीना का 8000 खर्चा नाहीं चलत है? ठीक है, जैसे तोहरे बेटवा सब कुल ओरान देत है कि तोहर महतारी अलगे बनावत खाथिन, खाथिन नाहीं रहबे पतोहिन, पतोहे कैसे हम राख पइहैं? जा हमरे बेटवा से कहि दे का करे है, बेटवा हम्मा घर से निकाल दी। हाँ बहिनी, अलगे रहबे, नीक नीक बनावा खाबे, आ लाइब कहियो मुर्गा, कहियो मछरी, कहियो अंडा, और पेट भर के खाबे, आराम से सूतब, और का करे खा हम्मा? इतना कुल लड़के होइगे हमरे पतोहियन के कि का बतावे, लइके आवत हैं 2 किलो, तो नहीं एक गोटी मिलत है गोश्त खाए। ए बनवारी, केतना सुतबो हो, उठते नाहीं भी नहीं आई होत है तुहैं। अरे उठो भला भाई, भी नहीं होइगे, 7 बज गए, केतना तो सुतबो, आज कुंभकर्ण के नींद ले लिया हो का? अरे मोटकी, का रे, सुबहिया सुबहिया ते मूड खराब कर देले, सूता रहिला तो। अरे बनवारी, जाओ देखो बहरवा हो, तोहरे माई के लीला, तोहर माई अलगे बनावत खाथिन। अरे मोटकी, काहे हमार माई अलगे बनाई खाई रे? हमार माई तीन टाइम चाह पावत ही, खाना पावत ही तीन टाइम। कि तोरे कुछ बोले वोले ही हमरे माई, हमार माई अलगे बनावत खात ही आज। अरे बनवारी, के भिनहिया भिनहिया बोल देई हो, तोहार माई कहतिन हमार पेटवा नाय भरत है, ई नाते हम अलगे बनाइत खाइत हन। हमरे माई पेटवा काहे नहीं भरत है रे मोटकी, कि तोरे हमरे माई खानवा थोरे खाए के देत ही? अरे बनवारी, एक दिन गोसवा बना रहा, तो तोहार माई दुइये गोटी खाए के पाहिन, वही खातिर तोहार माई कहतिन हमार पेटवा नाय भरा, हम अलगे बनाई खाब, तो अलगे बनावे खाए, कहेन तुम्हें बनवारी बताई देई। चलो देखी तो रे मोटकी, हमार माई काहे अलगे बनावत खात ही। तोहार माई बड़ा अन्हेर करथिन बनवारी, सबके पतोह बाँट बाँट अलगे होथिन, लेकिन उ महतारी होई के अलगे बाँट के होई गई। अबहिन उनके चार चार ठो लड़कन के शादी बियाह करे के हवन, अलगे बनावे खाए लागिन। ये उनके लड़के बच्चन के बियाह कर देवन, ये लागे छहो दिए ही। सही रे मोटकी, ते सही कहते, हमार माई के दिमकवा भर दिया कि हमार माई अलगे बनावे खाए लागिस। जिंदगी में पहली बार देखी था कि पतोहिया से बुढ़िया बाँट के अलगे होई गई। तो चल देखी तो, चल हमार माई काहे अलगे बनावे खाए लागिस, तोरे ही कुछ कहे वो तब हमार माई अलगे बनावे खाए लागी। बनवारी, अभी जवनिया पान संभाल लिहो, अपने माई बेजाह नाई देबो कि हमार माई काहे अलगे बनावे खाए लागिन, अपने माई जाके पूछबो नाई, हमार गलती पहले धई देबो नहीं। अच्छा ते ना गुस्सा, हम जाइत है माई से पूछ आइत है, तब तोका हम बताइत है वही लागे। हाँ चलो, तोहरे संगरिया हमहू चलब, कवन डर है। ई घाम है, घामे बैठ के खा ले, ये जाई घर में, घर में जाबा तो लड़कवा मांगे रही है, यही घाम है, ठंडिया लागत है, यही घमवा बैठ के खा ले, तब जाई घर में। ये जाई घर में, बनवरे वनवरे देखिए, तब कहिया माई दे दे, हमहू खाई ले। आ, नामू, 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 कितना मस्त बना है, अपने हाथों बनाए था ना, आज ही हमार पेट भरा है खाना, नहीं तो अभी तक हमार खाना से पेट भरत नहीं रहा। हमार पतोह जब मैं बनाए देते इनके हमार पेट में नहीं भरत रहा। अरे माई, ते का करत है रे? कहाँ जुइया ते खाना पाई के खाए? अरे बनवारी बाबू, खनवा धरा रहा सजवा वाला, तो कहेन ला हम खनवा खाए ले। लेकिन तो हमरे भूख लाग रहा, कौनो मिली नाई उठी रही, चाहवा हो नाई बनाई देत रही, तो हम कहेन ला खाए ले, सजवे वाला धरा है खनवा। अरे माई, तो सजवा के बना रहा सब्जी भात, ते खाते है जुनिया मुर्गा भात, अब तोरे भतवा में की बाफ निकरत है, ते कहाँ पाई गे ताजा बनावल खाना ही जुनिये? अबहिन हम सुतले हन, अबहिन मोटकी है बरस वरस करे ही, अबहिन अगिए नहीं बारे ही, तो खानवा ते कहाँ पाई गे? अरे बनवारी, का मजाक करत हो? कलिया मिस्त्री बाबा के घरा मुड़नवा रहत, ऐसिया जनाए रहे, तब खाना आई गए, तो कहेन जाई खनवा हम ले आई, वो धरा रहत, वो खाए लेना जुनिया। अरे बूढ़ा, ई नहीं कहती कि आज खनवा हम अलगे बनाए हन, अब तो ये खनवा बनाई देथिन तो हमार पेट बनाई भरत है, बेटा, वो काहे नहीं कहत हो? अरे नाई हो बनवारी बाबू, ई मोटकी झूठे कहती, हम खनवा अलगे नाई बनाएन, सजवा वाला खनवा धरा रहा, वो खनवा खाए हन। अरे माई, काहे तू झूठ बोलत ही हो? खनवा में की तोहरे बाफ निकरत है, देखी था हम। तो तू काहे झूठे बोलत ही, अलगे काहे बनावत खात ही? तोहर पेटवा नाई भरत है का? अंदरे बनाई देथिन खनवा तब। अरे ये मोटकी जाके कही कि खनवा अलगे बनावत खात ही बुढ़िया। अरे बड़की दीदी, यहाँ का होत है हो? अम्मा कहाँ खनवा पाई नहीं दुनिया खाए? अरे ना जाने रे ललकी, आज बुढ़िया अलगे बनाए खाई ही, बुढ़िया अब अलगे होई जी हमन से। तब तो आज हम पछलारे में देखी तो कही तो का महकत है, के ही दुनिया बनावत है दादा। अरे बूढ़ा, ये हमन के खनवा बनावल का तोहार पेटवा नाई भरत रहा दादा। इनके पेटवा नाई भरत रहा हमन के बनावल का, तब तो ये अलगे बनावत खात ही। तोरे जब हम्मे खाना पानी टाइम से ना देत रहे तो हम अलगे बनाए खाए, मैं तुरंत आशा हम रहा बरे। अरे माई, हमन के गौवा वाले का कहिया हो, कहिया तू महतारी रही तनो का खाना पानी ना दे पात रहा, हम महतारी अलगे बनावत खात ही। का कहे को ते कहा दे, लेकिन हम अलगे बनाए खाबे, हम तोरन बनाए खाबे। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब जरूर करो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लग और क्यों कैसन सास है कि पतोह रहा का अच्छा तो अलगे बनावे खाए। भैया बाबू लोग, कमेंट में जरूर बताओ कि जेकर तीन तीन ठो पतोह का अच्छा ते बूढ़ अलगे बनावे खाए। कमेंट में जरूर बताओ दीदी बहिनी कि जेकर सास ऐसन हमरे सास घत होइया कि पतोहिया का अच्छा पेटवा ना भरा अलगे बनावे खाए।